तुमसे हम सौ दाईं कहेन कि हम गोहूँ ना ढोइब, ना ढोइब गोहूँ हम। ढो ढो त हम एतना करिया होइ गएन है, अच्छा खासा लड़की नहीं मिलत रही बियाह करती, करिया कइ के रिजेक्ट कर दी समय। तू बाप हुआ, हाँ? कौने जनम का दुश्मनी तू हमसे अदा किया है? 1000, 2000 खर्च होइ जात तो तू मने उछिन्न होइ जात, धरती पर न रह जात, तो काहे गोहूँ ढोआयो तू हमसे? एतनी सुंदर मेहरारू हमें मिलत रही, तू गोहूँ ढोआ के बर्बाद कर दिया सारा मामला हमार। अरे ससुर, मेहरारू तो फिरू मिल जाई, अबहीं तोहार जिंदगी थोड़ा बीत गए है, फिर मेहरारू मिल जाई, वसे ले ढेर सुंदर मिल जाई। गोहुआ न ढोइबो सार तो खाबो का सलिया भर, भूखन मर जाबो तब करिया नहीं पराचित लाग जाई तोरे ससुर, रांघन आई, दाना का मोहताज होइ जाबो ससुर। 1000, 2000, काहे क 1000, 2000 खर्च करी जब सारे तक घर ही बैठा है, धियलक महंग बिना मतलब के बात करती। चुप बैठ रहे जहाँ बैठा हो, नहीं मारब बीसन लाठी गिनब यक्कम नहीं, बताए गई थे। मने देखो यार, जबरदस्ती। तू एक काम करो, हमें बाँट के अलगे कइ दियो, हमार ऐलान कइ दियो, हम उमिर में गोहूँ धान न ढोवे जाब, चाहे रह खाई चाहे धस जाई, हम ये बवाल में नहीं परब, बिल्कुल परबे न करब। गोहूँ तो गोहूँ, पाँच रोज भूसा ढोवाई नहीं है हमसे। तू जल्लाद हो, मनई नहीं हो, जल्लाद। तुहईं खरती हमार उमिर 27 साल पार होइ गए। देख लियो, गाँव में केउ बचबे नहीं कि जेकर बियाह न होइ गए हुए। अब हम एतना करिया होइ गए, वही घाम में घूमत घूमत अब हमार बियाह कैसे होई बताओ? यह पूरा सीजन हम आलू, खीरा कुल काट काट मुँह पर रगड़न, तमाम क्रीम लगाए डारन, फेयर हैंडसम लगायन, लेकिन तू मारे बर्बाद कर जाओ सारा माजरा। अब यका खरती तुहें हम बख्शब नाई दादा, का बताई जाइत है। हमरे रहत भर जब तू बाँटे के नाव ले लेव ना मेरचू, बाँध के मारब जानो, जब तक हम मौजूद हन यह धरती पर यक्कौ इंच तोहार नाई हुए, ठीक है? हमरे दादा के मरे के बाद हमरे नाव चढ़ा रहा खेत बारी घर दुआर, वैसे हमरे मरे के बाद तोहरे नाव चढ़ी। हमरे रहत बाँटे के नाव न ले लिहो, वहीं बताए जाइत है, यहीं भल मनसाहत है। ठीक है, गोहूँ न ढोइहैं, ससुर करिया होइ गए, या यही एक ठो मनई गाँव भरे में, और केउ लड़के थोड़ा है केहू के, जबरदस्ती बतुआए चले है तू कहो, 27 बुढ़ाई गई सारे, तोर बियाह नाई भय। अरे यस है, सुनो बात, बहुत ढेर गरमाव ना, बौराव ना ससुर नहीं कहे, लड़किनी रही होई, उ खराब रही होई, तुहें रिजेक्ट किहिस है, तुहें वसे नीक सुन्नर मेहरारू हम हेर के दूंगा। का होइगा तबलदार? अरे लड़िकवा से का तू बाजा करत हो, तेरवन निहाइत यार। और कौनो काम नाई है तुहें? लड़िका लोहरी से नाई लड़े भिड़े चाही, हद बनाई के मारे लोप कइ दिहो, जब होत है तब तू मेरचुए से बाज परत हो। का करी काका, ना बाज परी तब सार कहत है गोहूँ ढोआ के हमें करिया कइ दियो, हमार बियाह उसट होइ गए, लड़किनी करिया कह के हमें रिजेक्ट कर, मने ई कौनो बात होत है? हाँ, गोहूँ ढोवे खातिर मजूर लगाई हम, ई न जानी कहाँ के नवा रिवाज चलि गए है। आज 42 साल के उमिर हमार बीत गए, खेते में यक्कौ मजूर न लगायन हम, हरदम अपने काम किहन है। हम तब नाई करिया होइ गए, ये ससुर करिया होइ गए, बिना मतलब के बात किहे हैं। ना, ना, मेरचू भइया, तू गोहूँ ढोए से करिया नाई भयो है, तू जनमजातै थोड़े करिया रहो। यह है, घमवा लागे से थोड़े फर्क तो जरूर पड़ गए है, लेकिन वकर चिंता न करो। जानो, फिर सफाई जाई, रंगे वंगे के लइके काहे एतना तू परेशान हो? एक बात और जानो हमार, कहा मानो, जब ढेर सुन्नर मेहरारू तुहें मिल गए ना मेरचू, तो उमिरिया भर तुहें रखवारी करे के पड़ी, वकर चौकीदारी करे के पड़ी यार। जौनी मेर तू है, वही मेर, वही हिसाब से मेहरारू हेरो अपना खरती। नाई बड़ी सांसत झेले के पड़ी तुहें जिंदगी में, समझो नाई? एका बात तू लिख लियो कहूँ, अपने दिमाग में बैठा लियो। बहुत ढेर सुंदर मेहरारू जीव के घातिक होत है, अगर मनई सुंदर नहीं है, जानो? यही से लड़ो भिड़ो ना, प्रेम से रहो। हाँ, हाँ, मेरचू सही कहत बाटे चिरौंजी भइया, या पर हर गौर करे के जरूरत है, ना जिंदगी तबाह होइ जात है भइया, सारी उमिर चौकीदारी में निकल जात है वही मेहरारू के। अगर आप ये वीडियो YouTube पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अगर आप Facebook पर ये वीडियो देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें।